हमरा पाले एगो परल बा कसाई, उ केहू दूसर ना हवे तोर भाई। काल्हे से उठता दरदिया रे, ननदिया रे, ननदिया रे, छाप दे कमर प हरदिया रे, ननदिया रे, ननदिया रे, छाप दे कमर प हरदिया रे। एक ठे मस्त के रील बना रहे, अपलोड कर दी जल्दी से। भगवान हमरो कहियो वायरल कर देते हैं। वायरल ना होत बा, इतना दिन से वीडियो बना डालते, 600 वीडियो बनाए ना आए ही। एको वीडियो जो कहा, एको हजार व्यूज आए हुए अभी तक। हे भौजी। का हो? आज हम जाब बराते हैं। अच्छा तो? हमारा कपड़ा छाँट के प्रेस कर दी। अच्छा ठीक बा, प्रेस कर देब, लेकिन ना, हाँ, हमारे तब तक घूम टहर जाई। अरे पहले बतिया सुना, हमारे एक ठे काम कर दा। का बा? बताई ना, 50,000 रुपया रखे ही। हाँ। वो ले जाता, हमरे खाता में जमा कर देता। जानते भौजी, आज ना, भियान। भियान? आज टाइम ना ना। हाँ, भियान, लेकिन पक्का ना? पक्का। हाँ, ठीक बा, तोर कपड़ा हम प्रेस करके रखे, अब जा घूम आ। जाई? जा। ठीक है। जौन पैसा रखे है ना, जमा करवा दी खाता में ना, हर बार काम लाग जाता है, कहूँ कौनो चीज पसंद आ जाए, खरीद ले, पैसा कुल उठ जाए, पैसा उठावे के ना चाहिए। चलिए, का वीडियो अपलोड कर दी। गड़िया हमार नाली में कूद गए रही, एक चाहिए पहले धो दी तो। रहे तो भियान धोब सारे, गाय बैल चराई बढ़िया से। काम कैली। हे भैया। का भौजी? तोरे घर आ रहे, तोरे भौजी माई यहाँ का? अरे हमार माई गए नानी खिया। तो कौन काम हमसे बताओ? बहुत मुसीबत में हम फंस गए हई। अरे हम जाते घूमे के, बताओ कौन काम है जिसे? हमरे चिथरुए के पेटवा में पथरी होइ गया है, डॉक्टर ऑपरेशन बोल दे है। अगर ओके ऑपरेशन न होए ना, उ मर जाए। मर जाए? गहना गिरी बेच के ना हम 40,000 के व्यवस्था कौनो जतन कर ले हई, 10,000 रुपया कम पावत है। बस 10,000 कम है ना? हाँ। रुका, हम तुमसे व्यवस्था कर दे, टेंशन न ले तू। ठीक है? ठीक है भैया। रुका, हम जाते हैं अपने घरे। घरे में एको बूंद तेल नाइन, अगर हम न करी ना कौनो काम होए ना, हमरे बूढ़ा बाटी, वो तो बुढ़ाई दाई नैहर संभारे बाटी, इनका काव काहे दिमाग खराब करे ना बाटी। दुनिया के बुढ़िया हैं, घरे काम काज, लड़किया बच्चा सब देखत हैं, दुआरे बैठी रहती हैं, लेकिन हमार बूढ़ा बुढ़ाई दाई गए हैं भाई संभारे। एक तो हमारे इतना कचड़ा बाटा है ना। ए भौजी। का हो, तू तो घूमे जात रहा? घूमे ना गए, जान दिया? नहीं। जौन चिथरू कम्मा है ना, हाँ। बहुत रोवत यहाँ। काहे को के बाबू मर गए का? बाबू ना मरा है। तो? चिथरू के पेट में पथरी है। पेट में पथरी होई के? हाँ। तो अम्मा कहीं जाए अपने भौजी से, अपने अम्मा से ना, हाँ। मांग लो 10,000 रुपये दे दे हमका कर्जा। 10,000 रुपये कर्जा? हाँ, जो 50 रुपये रखे हैं, तो दे दे, जाए 40,000 जमा कर दी, 10,000 दे दी उनके अम्मा का। अरे मोरे राम रे, बहुत बड़ी गलती कर देना, मैं इनसे बताए के, ई बतावा, हाँ। तोहे हम जमा करे कह देन, तो तोहार दिमगवा यहर वहर घूमे लग पूरा गांव भर में, तू बतावा तोहार डोल डोल के कि हमार भौजी 50,000 रुपये धरे हैं। अरे भौजी, ओके मैं रोवत नहीं खूब जोर से। अरे रोवे चाहे उनके चिथरुआ मर जाए आजे, हमसे का, का हमार लड़के बच्चा है का? चिथरुआ से हमसे का मतलब बा, हमरे कौने काम में किया है? पगला ये का भौजी, तू ऐसा ना का चीतों का? काहे ना काहे चाहे? अरे पड़ोसी नहीं आपन ना। होए पड़ोसी से पड़ोसिन के फूक दी तुरंते बर जान, तो चाहे तो उनके घरे में आग लग जाए, जर जाए सब। चिथरुआ के पेटे में पथरी होगी भाई, यहाँ पैसा देवा, कमाई के दे रहे का नदी गाड़ू? अरे हमसे ले लू बाद में। हाँ, ले लू। ले जाइए, गर्लफ्रेंड घुमात हमसे 10 रुपया मांग के ले जाइए, टॉफी खिया खातिर आया, हमसे कहत ना ले लू, 10,000 यहाँ दे देंगे, कानी कहाँ से? तो देब ने पैसवा? हट के चले जाए, यहाँ से हम कहाँ पैसा दी? हम पैसा ऐसा ना देबे केहू का। जा दही। हमरे बाड़ी बा पैसा, चिथरुआ के माई रोवत है तो ओका पैसा दे दी हम। बाड़ी बा पैसा, माँ हमार भतार कमा कमा इतना खून पसीना गार गार कमात बेचारा। चिथरुआ के पेट में पथरी होइ गया, पाथर होइ गया, ईंटा होइ गया, बा त हम का करी? का हम चिथरुआ खातिर पैसा धरई का? हम तो अपने खातिर धरई। जब हमरे काम लागे तब खर्चा करब, काहे खर्चा करी? कानी का बा भैया, कब्बे गएन घर में, इतना देर होइ गया, अबे अउबो ना आके हन। लागत है पैसा मिल गया का? अच्छा, आवत है। का बा भैया? जानती है? बोला। पैसो बाबा का खाता में बा हमारे भौजी के, वो 70,000 बाटे, पर वहाँ वही जान दिया ना, हाँ। केवाईसी ना कराए यहाँ। तो? उनके फिंगर अपडेट ना नहीं, पैसा निकाल ना पावता है। तो पैसा ना मिला? ना मिल पाए भौजी, अब मजबूरी है। चलो ठीक बा, लेकिन हम बहुत उम्मीद से आए रहे। उम्मीद से तारू मऊ जानते ही, तो ओका दी पैसा मगर जान दिया ना, बस केवाईसी तनी अटक जाती है। ठीक है, कोनो बात ना, ना मिला तो। अब सारे का बताई। बतावा, ईंटा लई जाए, सब जने लइके चला जइहें और लाइके फेंक दइहें, वैसे आपन काम निसर जात, बिसर जात। बतावा, फोरो फोर धई देहे यहाँ। अरे, ई तो हमरे अम्मा के फोन आवत है। हेलो, हाँ अम्मा, भले हा। का भा, ना भले हा? का भा तोहका? चल फिर ना पावत यहाँ। हाँ, रुका, आवत ही हम। पैसो ना, ना एक्को, अब केकरे लगे जाई माँगे। चली लाडो मम्मी के लगे जाए, उन्हीं के लगे पैसा मिले और केहू के लगे न मिले, तुरंतै देइहीं अगर होए तो। चलती उन्हीं से माँगब। हे बहिनी, हे लड्डू क अम्मी, के सोवत यहाँ? हे लड्डू क अम्मी। का हो? उठा बहिनी, का तई 500 रुपये दे देतू हम। का बहिनी, तोहू इतना बढ़िया सपना देखत रहे ना, एक डिस्टर्ब कइ दुहू। देखेन पूरा हम रुपये के बेडे पे सोई जाए ना, तू तो आग मारू, हमार सपना ही तोड़ दुहू। अच्छा हाँ, 500 रुपये दे दा, हमरे अम्मी के तबीयत खराब बा, जाए के बा देखे। का करी भगवान, यहाँ धर्मशाला खुला बा, बैंक वैंक हौ का हमार घर? जे ना आते हैं मुँह उठा के चलिए, यहाँ 500 दे दे, 10,000 दे दे, दिमाग खराब बा का तहार? ए, 500 मांगत है, हमरे अम्मा के तबीयत खराब। हाँ, 500 तो फ्री में आवत है ना, पेड़ में फरत है, तूर के तोहे दे दी तुरंत। हाँ, पेड़ लगाए हमरे बुढ़ऊ, ओई में से जाई तूर के लाइ दे दी तोहरे, लेके चली जाए अपने माई के देखे, लेके जाए केला ओला दे अपने माई के। अरे देबू का चिल्लाती नहीं है इतना के, सीधे कह दे ना, ना, ना दे पाऊबा। हमरे बा, लेकिन तोहका देब न, जानू कि ना? एकदम हमार 10 रुपया लगे लौटाऊ। अरे कैसे ना दे रहे हैं? दे रहे हो ये, सहुरो बा तार दे लाग सकल, ये देखाती है। लइ जाइए पैसा, लेकिन कभो लौटाइए ना, मुँह उठाए चले ये माँगे और। दे दे बहिनी, अपने अम्मा के से लौट के तुरंत दे दे। हाँ, हम जानते तू कितना तुरंत दे दे। तब तो लड़किया लइके आ रहे, हमार लड़कियो पढ़े ना जात बा, कहत बा 2 रुपये देवाई दा। 2 रुपये, 4 रुपये लगी, हमार 16 रुपये होई। 16 रुपये तो लौटबे ना कि यहाँ 500 माँगे का जनी कौन मुँह लइके। दे दे बहिनी, अपने अम्मा के हिसाब तार 516 रुपये पूरा लौटाए देब हम। अरे देखे ना, तार भैया बोरिया में भर के दे दे, कहीं यहाँ ले जा लड्डू के माई के लौटाए आवा। बड़की भैया भौजी माई वाली भई बाटू, जा और से माँग ले, गाँव भीख कब कहूँ भीख माँग ले तू। आ, इतना पैसा घमंड होई तार। पैसा घमंड ना होई बा, जानू कि ना? बैठे पहिले, पैसा के घमंड होई बा? मतलब जौन 2-4 रुपये धरे बाटी तोहर सबका दे दी, तब तोहर सब खुश रहबू, ना दी खुश ना रहबू कि हमरे घमंड होई के बाटे। घमंड तो होइए बा, हमार भतार कमाता, भतार सपूत है तब कमा के देत बा, तोहर सबके भतार के ना दारू पी के चाही जहाँ परा रहा है। हाँ, ना देबू ना? ना देबू। तार बुढ़ऊ लागे रहे हमरे खेस दाल एक दाएं। उ तो कहीं बुढ़िया ना आवत है, बुढ़िया के शर्म लागत है, हम ही आ गए, दुल्हनिया दे देती एक पौवा दाल, लौटाई दे तोरा, अबे तक ना मर गए खाए के हमार दाल। तू जियत रहा। हाँ, मुँह उठाए चली हैं, 500 रुपये दे दा। इनके बूढ़ा रहे एक जने, हरियर मरचा लइ जाए ना, झूर लौटावत रही। अब यहाँ 500 रुपये माँगे, इनका 500 रुपये दे देब, सकलिए बा 500 रुपये दे लायक, पैसे बा, लेकिन हम केहू के पैसा न दे। 500 रुपया माँगे आए, इनके बुढ़वा दाल लइ गया, एक पौवा खाए के मर गया, नदी ग्यारह, का जने कहाँ हुए हमार दाल खाए के मर गया। ई ना बताए पाइस पतोह बिटिया से कि हाँ, हम ओकर दाल लाए, ओकर दाल दे आऊ। अब अगर बियाह जोड़ी न तो हमार दाल भाव है 10 किलो, लेकिन के माँगे जाए त खाए के मर गई, नदी ग्यारह चला गई सरगे नरके, नरकन में गा होई है। माई आया 500 रुपया माँगे, जैसे पैसा धरे तनके सबका दाई दी, कहत नहीं पैसा घमंड होई बा। हम होबे करे घमंड, जब हमार भतार कमात बन के सबके भतार दारू पी घूमे तो का करिए, दुआरे दुआरे न माँगे तो। के बुढ़िया एकदम लगे रही हरियर मरचा, झूर मरचा दया रही है। गरीबन के मन कहत है भतार गाड़ो के, लेकिन का कही जाए दे, बूढ़ पुरनिया रही हैं। मन तो कहत कि फूक दी बर जन के घरा वाले कुल। 500 रुपया माँगे हैं, सोवत रहे, नींद हराम कर दी, इतना बढ़िया सपन देखत रहे। इनके सबका हमका पता न कौन जरूरत लागे। आए हाँ, कहत हैं घमंड बा, घमंड हइये बा, जा जौन करे खोए कइलो। कुछ समझ में ना आवत बाटे, हम काउ करी। 40,000 कौनो जतन हम गहना गुरिया बेच के कइले है। भाइयों के लगे फोन के रहे, 10,000 कम पावत है, माँगे लागे, कहन हमरे लगे एको रुपया नाई ना। अब अपने बेटवा के ऑपरेशन हम कैसे कराई? का बा चिथरो के माई के बड़ी परेशान है? वो हमार बेटौना के पेटवा में ना पथरी होई गया बाटे। अरे मोरे माई, कैसे? पता ना, जानते हैं, जे गरीब रहत है, भगवानो ओही के ऊपर विपद डावत हैं। हाँ, ई बात सही कहती है। हम तोरे काम में सहारे, लेकिन तू खुदे परेशानी है, तो अपन परेशानी का तोहका सुनाई है। बतावा, कौन परेशानी है? बहिनी, हमरे अम्मा बीमारी हैं, कहीं बहिनी चली आवा। हाँ, लड्डू माई के लगे गए रहन हैं, 500 रुपये माँगे, दिही ना, कहत नहीं, लइ जातू, देतू ना है। बतावा, हम पैसे केहू के ले देइत ना है। अच्छा बहिनी, तू इतना परेशान ना हो, बतावा तोहे कितना चाहत रहा? खाली 500 बहिनी, ज्यादा ना है। ठीक है, तू बैठी रह, हम लइके आवत ही, आए। एक ठी चिथरू माई, अब बेचारे देखा मुसीबत में अहा, तब वो हमका पैसा देता है, तैयार होइ गया। एक ठी लड्डू माई इतनी घमंडी, इनका पैसा कितना घमंड होइ गया है ना। चिथरू माई के भगवान जिंदगी बनाए रहे। ले बहिनी, ये रखे रहे हैं। बहिनी, तहार बेटवा जल्दी भले हो, जन जाए अपने माई के देखे, कब्बे फोन करे रही हैं। ठीक है, जा। परेशान ना हो, हम हुआँ से लौट के आउब, जौन पैसा पारब, कुछ ज्यादा पारब, तब तोका लाके दे देबै। ठीक है। ठीक है। हे भगवान, हमरे चिथरुआ भले होइ जाए, तोहार दर्शन करे अउबे। फोन आवत है, ई तो उनके है। हेलो। हाँ मलकिन, कहत ही? हाँ, बोला। 20,000 रुपये तोरे अकाउंट में डाल दे। का, पैसा के जुगाड़ होइ गया? हाँ, हाँ, डाल दी नहीं, चिथरुआ जौन है, अच्छा इलाज करवाए ले जाए के। ठीक है। हाँ, हम ड्यूटी जाते हैं। ठीक है, जा। हे भगवान, तोका लाख लाख धन्यवाद करत ही। छोटू इतना देर से कहाँ देखे, रिपोर्ट हमार अबे तक आई ना, हमार पेटे में इतना जोर से दर्द होत बा, लागत बा मर जाब। ए भौजी, जानती है? का छोटू? तार रिपोर्ट देख का बताई ना? का? तोरे पेट में ट्यूमर है, ट्यूमर। हमरे पेट में ट्यूमर बा? हाँ, और डॉक्टर कही जानती है? कही अगर जा 15 दिन के अंदर हमारा अगर जा ऑपरेशन ना कराइए तो मर जइहैं। अरे राम रे, अब हम का करी? पैसा कुल हम दवाई में खर्चा कर देन, घर में एको फूटी कौड़ी ना, ना छोटू, का करी, हम मर जाबे का? मरबू ना भौजी, जानती है? रुका, जल्दी व्यवस्था करी पैसा का। हाँ छोटू, जा देखा। रुका, जल्दी व्यवस्था करी हम। ठीक बा। एनहु सैलरी वैलरी ना मिलती है, कुल पैसा दवाई में खर्चा कर देन, का करी भगवान, एक बार बचाए ले हमें। 4 दिन खातिर हम नैहरे का चली गए, इतना घास होइ गए बा, इतना घास होइ गए बा, जैसे लागत बा हियाँ कोई रहबा ना कर। ए भौजी। का? कुछ पैसा रखे हैं? काहे का, कौनो जरूरत है का? हमारे भौजी के ना पेट में ट्यूमर होइ गया है, डॉक्टर ऑपरेशन करे के मांगता पैसा। देखा भैया, पैसा तो हम रखे है, लेकिन देब ना। का करे? अगर तोहरे ऊपर बात होत है तो हम दे देब, लेकिन बात तोहरे भौजी के ऊपर है, देब ना पैसा। दे दे भौजी। ई बतावा, एक साल पहिले हमका पैसा के जरूरत रही, हमरे बेटा के पेटे में पथरी रहा है, तो एको रुपया देत गया है? 10,000 कम पावत रही, गए रहे रोत की भाग आए है। हाँ भौजी, इहो बतिया सही कहा दिया है। तब हम देब ना पैसा। पर हमके दे देना। नाही, हम देबे ना करब ना तो ऐसा का पैसा। अगर बात तोहरे ऊपर हो तो दे दे, बात तोहरे भौजी के ऊपर है, हम देब ना। ठीक है भौजी, बराबर है तो। हाँ, हम देब ना पैसा। आ जइहैं मुँह उठा के पैसा मांगे, जब हमका काम रहा, एको जने हाथ फैलावे गए रहे, देहिन ना है, रोत की भाग ही आए है ऐसे। कैसे कैसे हम कीन अपने बेटवा का ऑपरेशन, हमहिन जानता ही। लाइट रही, पानी भरबे ना के, हम चली गए, भरे करत है। ए भौजी। का भौजी? पैसे रखे हैं? का है पैसा? हमारे भौजी के ना पेट में ट्यूमर है, डॉक्टर ऑपरेशन करे मांगता है। अरे मोरे माई, वैसे ट्यूमर होइ गए भैया? कहीं ऑपरेशन ना मर गई है। लेकिन हम देब ना। ये भौजी जानते हैं? नहीं। चल, पैसा बहुत जरूरी है ना। नहीं, हम देब ना भैया। न देबू? नहीं, हम गए रहन, हमका बताओ, 500 रुपये टाइम भगाए, जैसे कुकुर अपने दुआर से मनई भगावत है। ये भगाए रहन है? का भौजी? का भौजी? हाँ। जब चारू ओर वहाँ पर खुद अगिए बोले तो का करी हम? तब ना कहीं भौजी दी, ना कहीं भौजी दी। ज्यादा मारे दे उनका तब। ठीक है। जे जैसे करत वैसे भोगत है। बतावा, एक साल पहले अगर हमका पैसा देहे होती तो आज उनका हम पैसा देत ना। केहू साथे अच्छा कर्म करिहें तो अच्छा फल पइहें, बुरा करिहें बुरा पइहें।